ए बच्चा, ए फकीर रे, हाँ लाला सुनो। कही रहन बच्चा, अमिया मिल जइहैं का 4-5 किलो? हाँ, अचार धरे के रहा है। आंधी वाली नहीं, नीचे गिरे वाली नहीं बच्चा। हाँ, ऊपर से तूर के दे देउ लाला। हम पैसा देबे, ऐसे नहीं, फ्री फंड के नहीं ले रहे लाला। हाँ, हमरी किरण आई है ना, हाँ, वह बेचारी वो अपने ससुरा में नहीं खाए पिए के पावत है। हाँ, तो भाई हम सोचा आई है तो 5 किलो का अचार बना के दे जाई। कहत रही अम्मा, अइबे गर्मी की छुट्टी में है तो हमका बना के दे दीनो। हम कहा ठीक है। तो हाँ बच्चा, हाँ, भाग नहीं लिया। हाँ। हाँ। हम जा रहे हैं। कहाँ जा रहे? घरे जा रहे हैं। काहे? हमें तो आयो 2-4 दिन। अरे जा रहे हैं, आदमी मुंह बनावत है, धर धर झनन फनन करत है, का हम समझित नहीं कि का आदमी कर रहा है, का नहीं। महीना 15 दिन का रहा है, आओ जरा समय के सोचो कि थोड़ा सा। वो कुछ कहा का? अब कही का, जब मुंह पर कोनो कहे तो बेइज्जती करे तबही समझी का? हाँ? आदमी मुंह बनावत है, धर धर झनन फनन करत है, का करूँ? हम जा रहे हैं घर, ठीक? काहे जा रहे हो? कोनो कुछ कहिस का? तुम तो कहत रहो महीना 15 दिन रहिबे, लड़कन के छुट्टी है, और तुम अब तुरंत झोला तैयारी बना लेलो। हैं? को मइके कुछ लावा का, अपने मइके बांध के लाई का? जब तक हम जिंदा हैं ना, आओ जाओ, रहो। ओके बाद हमार रही जन मर जाए तो फिर आओ जाए ना। अम्मा, देखो, हमरे पीछे लड़ाई नहीं करे के, तुम लड़ाई वड़ाई ना करो, ठीक है? माँ, हम देख रहे हैं ना, अभी हम परसों नरसों आए हैं, अब मतलब 3-4 दिन नहीं भी आए हुए, मार मुंह बनाना, झनन फनन करना, बोलो तो बोलत नहीं, धर धर मुंह सिकोड़ सिकोड़ ऐसी ऐसी चल रही। हाँ। तो का बुरा नहीं लागत है, हैं? हाँ, तो वही का अधिकार है का? वो पहली रात तो रहो घर में यार, जाके नहीं। हाँ, हम नहीं चाहते कि हमारी वजह से लड़ाई झगड़ा होए, हैं? यही कहिए कि नंदे आती हैं तो लड़ाई करवाती हैं। हमार बिटिया जैसे आ गए तो खैया लगाए जा, चाहती है कि चली जाए वहाँ। काहे चिल्ला रहे हो? केका का खाए जा रहे हो? बता। काहे, केका का कह दिए हैं? हाँ, काहे कटिया, बताओ, का रही है? बिटेवा आई है, बात काहे मुंह लटका डाल रही है? कहाँ मुंह लटका डाल? हाँ? कहाँ मुंह लटका डाल? बल्कि तो आवत तो मार उछली उछली फिरती है। अच्छा। हाँ, वह 2 दिन का आई है तो का हंस बोल के बैठ बतला नहीं सकती? तो का काम को करी? को काम करे थे का? को काम करइए? हम ही तो अकेले हैं तो काम ना करी। बड़ी काम वाली हो गई, ऐसा तो निकाह नहीं छुआ थी। का बात काहे नहीं करते? कहाँ नहीं बात करें तुमसे? बता रहे अम्मा से एक ए बिटिया, देख, इतना इतना खाना बना बना पैक दिया। या। जब खाइयो ना, वो ना करियो तो फेंका तो जइबे करेगा। अब तेल तुमने दिखा दे, इतना खाली तेल की सब्जी बनावत। तो जब ज्यादा, नहीं, जब ज्यादा बना दे तब कहती हो कि हम ना खाइबे, हमारा पेट खराब है। और जब कम बनाओ तो कहती हो कि वो खाना नहीं दी, हमका खाना नहीं बनावती है। मतलब दोनों तरीके से हमरे वो है। वही दवाई बिटिया है तुम्हार, वो पहले अचार के खातिर कहाँ ना बना के धर लेते तो कह दे। काहे अचार बना के लेते? कब बिटिया अचार आई है तो मतलब इधर उधर मार्केट करे फिरती हैं, बाजार घूमती हैं, लाली लिपस्टिक लगे तो अचार ना, अगर आई तो अचार बनावे ना कि हमरे बूता है ज्यादा अचार बनाए का। हम ही सब कुछ करी, हम ही काम करी। एके जलापा भरा है, जलापा भरा है, एके जलापा भरा है। हाँ। काहे का जलापा भरा है? ये क्या, ये घर का अपन घर तो हम अचार भरी, हम वो हम ना, वो हम के मतलब ये घर का अपन घर नहीं समझती है बिटिया। ये बस मरुआ, अपने मइके मरुआ मरती है। हम समझी तो ना हमार बिटिया ही। अब तुमका जाके नहीं ना देखो किरण, हम बता दे, हमार कसम है, तुमका नहीं जाके ये रहो। जब तक हम जिंदा हैं। हाँ, ठीक है? तो कहा देखा कि मतलब कि नहीं, ना हो जाओ। हाँ, ये तो जितनी बड़ी राजनीति तुम चलती हो ना। कौन सी राजनीति? तुमका वो बिटिया का, तुमका अच्छा समझा चाहिए कि मतलब तुम बिटिया को उल्टा सीधा, बिटिया तुमका उल्टा सीधा समझा रही। उल्टा के तो नहीं, जो तुम चलती हो ना राजनीति, हम सब समझे थे। कौन सी राजनीति चल रही है? हाँ। मतलब वो पूरा वो सब छोड़ के अचार ही में मिलत है। हाँ। यहीं से अचार लेके जावा जाए, सब कुछ ठीक है, तो हम ही काम करी, हम ही ज्यादा काम करते हैं, हम ही ज्यादा खाते हैं। लेके जाई हो, लेके जाई, काहे नहीं जाई? तो जा ना लेके, कौन मना तुम्हारे बाप के लेके जाती का? नहीं तो हमका मना करें का कि अचार ना लेके जाओ। देखो, अचार लेके जाइए, तुम बैठी रहती चौधरापन करी, तो काहे लेके देती हो? नान का लड़का आवा बेचारा, यहाँ बच्चा देखा। हाँ, ये नान का बेचारा। लड़का है। नान का लड़का है। जैसे अपना करती रही कान में देवाल, जब नौ नौ बियाह और कान में देवाल लगा के सुनती रही, वैसे लड़के के सिखाए हैं कि जा देख मामी मामा का बतला रहे हैं, वो कान लगा के सुनत हैं। का सुना दे? कान लगा के जो तुम दोनों जन भेजती हो मतारी बिटिया, कान हमारे, हम पागल हैं? अरे भगवान के डरा, भगवान के डरा। तुम डराओ भगवान के। और लड़का तो वही अपना करती रही, वही काम की दीवाल में कान लगा लगा के सुनती रही जब बियाह भरा, वही लड़का के सिखाए। अरे भगवान के डरा। का बतला रहा? हाँ। जरा कोई अच्छी से वो नहीं देती हैं ज्ञान की बातें। अरे तो पूरा ज्ञान तो तुम्हारे भरा है। और का? अरे हम कही रहा कोनो ठीक ठाक करके ले आओ, पता नहीं कहाँ दहेज के चक्कर में लेके चले आएगा। ये तो अपनी बिटिया का हवाई जहाज बांध दिए नहीं। काहे नहीं देनी हमार बाप मता? तुम्हारे संस्कार दीन बिटिया बैठ तो है हमारे। नहीं, देख रहे हाँ, देख लो पूरा। मैं के उनके ससुराल नहीं गए ना, हाँ। कि सास का आधी रोटी नहीं पूछ। तुम्हारी तरह नहीं रहत, गए हुए हो, देखे हुए हो। हाँ, हम देख लिए, सब हम देखते हैं, हम देख चुके हैं। हाँ। तुम्हारी तरह रावण नहीं बनी, ऐसे देखा के कैसे खड़ी बात कर रहे? तो कैसे करी? हाँ। लड़का वहाँ कबो न कबो आवा, बच्चा तुम बैठो, हमारे नानी के पास बैठो, हैं? तो तुम्हारे नाती का को खा जा रहा है? हैं? अब रोआसा है का आखिर में आसम देखा, हैं? सब कुछ ये देख लेती हूँ बैठे बैठे, काम नहीं दिखाता है, काम नहीं दिखाता कि लाओ काम पड़ा तो लाओ हम थोड़ा बैठे ठाड़े कर लें। देखो, रुके का रुको, और जा कहे जाओ, कोनो तुम्हारे तेल ना लगाई। ठीक है, तुम लड़ाई झगड़ा ना करो, ठीक है? ज्यादा परेशान ना हो, हम सब समझी थे आदमी का कही रहा, का करत है। अम्मा, लड़ाई करे की जरूरत नहीं है, ठीक है? ज्यादा ना परेशान हो, ठीक है? चलो बउआ, चलिए। नानी, नमस्ते। नमस्ते। ए किरण, ना जा, ए बिटिया, ए बिटिया किरण, ए बिटिया, मान जाओ, अब तो खुश है, हैं? अब तो खुश हो रहा हो। हाँ, अब ना पाइल के चल गए। ये दादा।